जिज्जी नमस्ते। नमस्ते ललका बहिनी, नमस्ते। अउर जिज्जी बताऊ, का हाल चाल बाय? लड़कन के का हाल चाल बाय? तोरे जियरा के का हाल चाल बाय जिज्जी? का हाल चाल बाय? सब ठीक बाटे ललका बहिनी, लड़कन बच्चन के हाल चाल ठीक बाटे, हमरो हाल चाल ठीक बाटे। अउर तू आपन सुनाओ, तोरे बूढ़ा के का हाल चाल बाय? तोहार का हाल चाल बाय? तनी भर निकरि आए न घूमे कत्ती कि चली तनी टहरि आई केहू से, अब मिलि भेंट लेई। बूढ़ो का हाल चाल ठीक बाटे जिज्जी, हमहू ठीक बाटी। घरा से निकरे का टाइम नाई मिलत बाटे जिज्जी। अउर सब ठीक बाटे जिज्जी, अपने सुनाओ। ठीक बाटे हमरो ललका बहिनी, जियरा उबत रहा घरा में, तो सोचेन कि लाओ तनी भर चली बहरवा, केहू से मिल भेंट लेई, केहू से तनी भर बतुआए लेई, जियरा आन होइ जाए। घरा बैठे बैठे जियरा बहुत घबरात है। हाँ जिज्जी, काहे जियरा उबत है जिज्जी? कौनो यस बात तो नाई है? का सोचत वोचत हिउ तो तबियत तबियत खराब होइ जाए जिज्जी? कौनो अस बात हुए जिज्जी तो हमका बताओ, अपने जियरा के हलिया हमसे बताए सकत हिउ जिज्जी। का कही ललका बहिनी, जब से कोरोनवा आए है तब से बड़ी आफत ही है बहिनी। अउ अबहीं कुछ सोझात नाई है, खर्चा खराबा बड़ी दिक्कत मा चलत है। अबहीं के तनी भर रोजी रोजगार कौनो फैला है, मनई 10 रुपया कमाए लाग है, तो फिर आवत बाटे कोरोनवा। देखत तो चाहे लॉकडाउनवा होइ जाए, बड़ा जियरा का विपत्ति है। खर्चा खराबा बिना बड़ा तकलीफ से गुजारे हई। ये 4-6 महीनवा तो बहुते तकलीफ होत बाटे। अबहीं नौवा सुनित बाटे कि कोरोनवा आवत है, तो फिर जियरा बहुत दुखी होइ जात है कि जौन 10 रुपया कमात हमें, उहो बंद होइ जाई, जो लॉकडाउनवा होइ जाई फिर से। हाँ जीजी, हमरे गए रहा दिल्ली कमाए, तो दिल्लिया में लॉकडाउन होइ गइल, तो आवत बाटे, तो गड़िया नाई मिलत रहे, तो कहे कि अब स्टेशनिया पे पड़े हमें जीजी, जैसे गड़िया पइहें तैसे चला अइहें। का करी जीजी, बड़ा जियरा हमरो गाढ़े में बा कि दिल्ली में लॉकडाउन होइ गए, आ दिल्ली से चले अइहें, तब फिर घर ही में बैठ के काव करिहें, 10 रुपया कहाँ से देखब? छोटे छोटे गेदहरन बाटे, अब बूढ़ा हई, अब बूढ़ा के तो दुनियन के दवाइये लागत बाटे जीजी, लेकिन तो अब कैसो नाई, खाइब नाई, लेकिन बूढ़ा के दवाइया तो करइबे करबे जीजी, नहीं तो चार मनई कहिहें, तुही जीजी, तहरे खानी दउर देराना जेठाना कहिहें, बूढ़ा का दवाइया भी न मार डारिन, बूढ़ा हमार बहुत बीमार हई, तो दवाइया तो करही परी जीजी, कौनो मेरी कराइब जीजी, काव करी ले। हाँ, सही कहत बाटू ललका बहिनी, तहार बूढ़ा के त का नी कौन बीमारी होइ गइल है कि 12 मास दवाइये चलेला। अच्छा, खाए के एक टाइम तनी नमकियो रोटी खाए ला, लेकिन डॉक्टर दवाइया के पैसवा कुलिही लेहैं, तब्बे दवाइया दिहैं। अउ कौनो बतिया अब नाई बनी, अब बूढ़ा मर मराए जइहैं, त अब चार मनई इहे कहिहैं कि ललका बहिनी दवाइया नाई करौली अपने सास के, त मर गई। बड़ा तोहरा जीव का विपत्ति बाटे ललका बहिनी। हाँ जीजी, ऐसे है, सही कहत हिउ। ई जमानमा जौन है ना, ई निक्का नाई कहेला। बूढ़ा के तेल मलित है, आ गरमाई के ना लहसुन, अजवाइन चुरे उरे के रखे बाटी। बूढ़ा के तेल मलित है, दोनों जून बूढ़ा का चाह पानी, बिस्कुट सब देइत है। अपना लड़के का नाई देइत है, लड़कन से कहित है, "बाबू, अम्मा बीमार हैं तो उनका खाए ले दियो।" लेकिन तो अब कौनो बतिया नाई बनी तो सब पानी में चला जाई, सब मनई कहि के थूकी डरिहैं हमका। हाँ, तब का ललका बहिनी, अपने जियरा का मारि के, अपने लड़कन के, गेदहरन के जियरा का मारि के, बूढ़ी बूढ़ा के खियाओ, आ मरि जा त तेरही बरखी करो, आ ओके बाद मा तनिका चूक जा त सब कहै लागत है कि अरे हो, ऐसे किहिन, वैसे किहिन, धना लिहिन, दवाइया नाई कराइन, खियाए नाई पाइन, ऐसे कहै। हाँ जिज्जी, हमहू का निकरे देर भय है। अउ चलित है घरा के वरिया, बूढ़ा दुअरिये के खोखत होइहैं, दुअरिये के थुक के कुरे होइहैं, आ सारा कुछ भरी वरी के बहाइब, बूढ़ा का चाह पानी दियब, अउ संझा हुअत बाटे संझा, तो कुछ बनौबो करब नून रोटी, तो चलित बाटे जिज्जी, अब फिर मिलब कौनो जून जिज्जी। हाँ, ठीक बाटे ललका बहिनी। चलो, हमहू चलित बाटे। हमरे ना गेदहरवे हेरत होइहैं कि अम्मा कहाँ गई, अम्मा कहाँ गई। तो चलित बाटे, कुछ हमहू का बनावे के है, सौकेरवे से बनाए बनाए के धई देबे। और का करी ले। ठीक बाटे जिज्जी, निकरब नाई होत है, कौनो दिन निकरब तब आइब तोरे घरा। तू ही हायु जिज्जी, जैसे अपने जियरा के हलिया हम कही लेत बाटे जिज्जी, तू ही हायु हमार जिज्जी, जैसे जियरा के हलिया कही लेत बाटे। बूढ़ा के समनवा तो कुछ कहिबो करत, बाता पूता उलझतानी, त मिलब जिज्जी कौनो जून हम आइब। ठीक बाटे ललका बहिनी, आयु कौनो जून, हमहू निकरब जो तो कौनो जून आइब, तोरे बूढ़ा का देखब और तनी तुझसे कुछ बतुआब, तब आइबे कौनो जुनिया। तो भैया दीदी अब इजाजत दीन जाए, और जो वीडियो हमार नीक लाग होए तो तई ललकवा दबाई के सब्सक्राइब कर लीन जाए। अबहीं आप लोगन के सब्सक्राइब के बिना हम का कह सकित है भैया बाबू दीदी बहिनी। तो दीदी बहिनी हमार सब्सक्राइब कर लियो, वीडियो का लाइक कर दियो, और बहुत जल्द मिलबे फिर दूसरे वीडियो में ना। तब तक के लिए इजाजत दियो, राम राम।